अरे चुलबुलवा क माई, कलिहा राम सजीवन के नेउतवा रहा तो हुआँ से कुछ परसौआ वरसौआ लइके आए हइस कि नाहीं? लाओ, कुछ आइटम लाए हो तो लाओ, खाई तो, बड़ी तेज भूख लागी बा। अरे तोहू चुलबुलवा के बप्पा जस बात करता है, हमरे वैसे डर लागत रही कुछ लावे के हुआँ से। तीन चार दाईं पकड़ी गए ही, तब से हमार लावे वावे के मन नहीं कहत कुछ आइटम नेउता उता मा से। रे चुलबुलवा के माई, यही डर के मारा तो हमहू नाई लाए रहे। सोचत तो रहन कि दुइ चार प्लेट में पनीर वाली वही सब्जी और पूड़िया लाई लेई और ले चली घरा, लेकिन का बताई, हमार हथवा काँपत रहा डर के मारा, लाए नाई पाएन कुछ। अच्छा, ई बताओ, आज कहूँ नेउता उता बा कि नाई? अब आज कहाँ नेउता उता बा कहूँ? वह परसों का मिला बा कार्ड, उनके झगरू खिए, उन्हीं खिए बा नेउता परसों हो। ए, तेरी का, आजो नेउता नहीं मिला कहूँ, का बताई भैया यार। नेउता जो एक दाईं से हालक शुरू होइ जात, एक नेउता खाए लिए तो भाई रोजे नेउता खाए के मन करत है। हाँ, फिर ओकरे बादे घरे खाना ही दाल भात सुहात नाई कुछ। अरे तो जीजा इंतजार करा दुई दिन, परसों तो हइये बा नेउतवा, कवन ही आऊ बाय? ए सड़वाइन, तुहू जैसे बात करी, नेउता के इंतजार केहू से होई पावत है? इसे लगन तो शुरू होइ गए बा, अब कहूँ न कहूँ तो नेउता होबई करे। अच्छा रह जा चुलबुलवा के माई, हम जाई गौवा भरे में एक दाईं चक्कर लगाए आई तो देखी पता करी, कहूँ न कहूँ तो नेउता तो होबई करे। हाँ, हाँ, जा चुलबुलवा के बप्पा पता करा, कहूँ नेउता होए तो चला कल्ले में खाए आवा जे, हाँ। केहू हुआँ चीन्हे पहचाने थोड़ो। हाँ, आजकल के नेउता में इतना भीड़ रहत हुआँ, केहू देखे देखावे ना आवत। चला जाए कल्ले में खाए चला आवा जे, हाँ, खाना वाना बनावे झंझट ना रहे। हाँ, चुलबुलवा के माई, उहै दिमकवा तो हमहू लगावत हई। कहूँ ठिका जात तो मजा आई जात नेउता खाए में। हाँ, तो जा जीजा, जल्दी से पता लगाए का आवा नेउता उता कहाँ बा। तौने हमरे सब तैयार होई के चली, कल्ले में खाए चला आवा जाए सब जने। अच्छा ठीक बा सड़वाइन, हम जात हई हो, हमहू जानत हई कि तू नेउता केतनी शौकीन है। चलत हई राउंड लगावे, कहूँ न कहूँ तो नेउता के जुगाड़ आज कई के ना आउब। हाँ जीजा, जल्दी से आया जाने पता लगाई के। तब तक चलत हई, हम तो कलिया उनके खेते राम सजीवन खिए से बफर सिस्टम मा से वो लइके आए रहे रसगुल्ला पाँच छह ठी, चलत हई खाब। अरे सड़वाइन फुरे हो, राम सजीवन के बफर सिस्टम मा से तू रसगुल्ला ऐंठि लाए रही का? हाँ जीजा, चार पाँच ठी लाई आई रहे लुकवाई के। अरे तो लावा, एकाध ठौर दिया, हमहू तो मुँह मीठा करी, फिर निखाई। हाँ जीजा, चार पाँच ठी तो लाए रहन, तू कहा कहा तुहई दे दिया, दुइ ठी तो कल ही खाए ले रहन रतिये में, अब तीन ठी बचा बा, पे वह खाब हम, हमरे बड़ी तेज भूख लागी बा, एक तो खाना नहीं बनाए है दीदी आज। ए सड़वाइन, तुमका तो अपना ही पेटे के परी बा, हियाँ फलाने चाहे भूखे मरे। अरे फुराई रे बहिनी, कलिया तो नेउतवा मा से रसगुल्ला चोराई लाई रही सु। हाँ दीदी, पन्नी लइके गए रहन, ओहे भर के लइके चली आइन, केहू देखियो नहीं पाइस। हाँ बहिनी, हमसे बताए है तू तो हमहू ले आई थी। जा, तहूँ जस मनई है सु। अरे दीदी, अब्बे खाई ले तू एक आध ठी वही मा से, हाँ। ज्यादा ना सोचा बिचारा। अच्छा ठीक बा बहिनी, एक ठी खवाई दी समय। रसगुल्ला तो बड़ा मस्त बना रहा कलिया, मजा आई गया। हम तो सात आठ ठी तो गटक गए एक ही दाई में। तीन चार दाई हम, तीन चार दाई लइके खाएन, लेकिन का बताई, लावे के नाई मिला। अरे चुलबुला के बप्पा, का खड़ा रहा जाते ना, जल्दी से पता लगाए का बा, नेउता उता कहाँ बा आज? चला जाए जल्दी से, हम की रे खाए चला आ जाए। हाँ, हाँ, जात हई मोटका, जात हई। तुमका तो खाइन के मिल जाए एक ठी अब्बे रसगुल्ला। हम ऐसे चली खाली पेट हेरी, खोजबीन करी नेउता कहाँ बा, कहाँ नाई बा। अरे जाते चुलबुला के बप्पा, नेउता के पता लगावा, ओकरी बाद खाते ना भर पेट जेतना खाए के होई। हाँ जीजा, जा जल्दी से पता लगा का बा नेउता कहाँ बा आज। चला धावा बोला जाए वही। लिया हो बूढ़ा, रखा एक लाई जाए का आइटम कुछ। परसवा लइके आई गए ना हमारे सब। अरे गुरु का दादा, ई कहाँ से परसवा इतना बढ़िया बढ़िया आइटम ले आया तू? नेउता मह से लावत है बूढ़ा, और कहाँ से? अरे आज उनके राम खेलावन के बफर सिस्टम चालू बा, वही मह से परसाए के हमरे सब लइके आवत है काले मा दुई प्लेट हम और एक प्लेट सुखवा। हाँ काकी, राम खेलावन हमरे सबका परसे पे ड्यूटी लगाए रहे। आ हमरे सब आपन दुई थारी हम परसी के आ कल्ले से पर्दा के पीछे से निखर के लइके चला आवत है। अरे, ये तो बहुत बढ़िया बढ़िया आइटम लइके आया है घुरहक दादा, खाए तो मजा आ जाए। अरे खाई बाद में बूढ़ा, पहिले लइ जाए के का रखा कहूँ बढ़िया से सजुआ के। हमरे सब फिर जात है अब एक चक्कर और लइके आवा जाए। का? फिर से जाता हलावे खनवा? और का बूढ़ा, बिहान त नेउता उता बाय नाय कहूँ, परसवै बा उनके खिया का नाम झगरू खिया। यही मारे बिहान का जुगाड़ आजे से कई लिया जाता है हमरे सब। आजे अब ढोए ढोए दुई चार चक्कर लाए के रख लिया जाए कुल आइटम। उन्हें काली तरसे के ना रहे है, नेउता चला करे अब पूरा सीजन अपने सबका। हाँ, हाँ काकी, लिया लइ जाए, रख लिया घरा में का, कौनो खाँची वाँची से ढाँक दिहिन, नाहीं त बिलार उलार खाइ लिहे। अच्छा, अच्छा, ला, ला घुरऊ दादा, ला, ला भैया सुखा, ला, लइ जाके रख दे घरा में। हाँ, लिया बूढ़ा। आहा, पनीरिया के सब्जी केतना मस्त महकत बा। आहा, खाए में मजा आइ जाए। बूढ़ा, तू टेंशन ना लिया हो, जब तक हम आई, ये पूरा सहालग में नेवता खावा जाए, बफर सिस्टम वाला सिस्टम सब रहे अपने घरे। अरे ये देखा, या बुढ़वा सार कहाँ से परसउआ लइके आए बा हमरी जान नेवता उता महाँ से। अरे बनवारी बेटवा, तू राजू हियाँ का करे आया हो? अरे कुछु नाहीं हो छेदी काका, बस वैसे हाल चाल पूछे चला आएन हम। हम कहेन चला छेदी काका और काकी वाकी हाल चाल ले आई, कैसे हैं? अरे हाल चाल का रोज पूछे चला आवत यार तू? का हमरे सब बीमार है कि आई जात हा रोजे दुआरे पर हाल चाल पूछे? अरे छेदी काका, काकी से कहि दिया, लइ जा कुल आइटमवा घर में रखे, नाहीं त अब्बे सार बनवरिया टोना वोना न लगाइ दिए। हाँ बे सुखा, वह तो हमहू सार डर लागत बा। सार बनवरिया एक नंबर का सार टोना बाज मनई बा। रह जा बे सारे भगावत है। अरे बनवारी बेटवा, तो आजू तुहें पता नाहीं ना, तोहार भैंसिया पता लाग तुराई गई बा, जाए खुअन के रामचरण के खेतवा में कुल चरत बा उनके गौवा। का हमार भैंसिया तुराई गई? हाँ भैया, तोहार भैंसिया तुराई गई बा, खूंटा ऊंटा कुल उखाड़ के लइके गई बा, वनही रामचरण के गौवा चरत बा, जा जल्दी सब मौका पा करके बांधा अपन भैंस वैंसी। सारे तोहरे सब हमें चूतिया बनावे के चक्कर में लागे है। अरे सारे अब्बे हम तुम्हें चूतिया बनावत हई। अरे हो देखा हो छेदी काका, हो देखा तोहरे मड़ैया पे केस बांदर बैठा बा सार, वो देखा मड़ैया वड़ैया उजाड़ दियत बा तोहार। बांदर? अरे कहाँ हो बंदरा सार, फिर से आइगा का? हाँ, हाँ, वाह देखा काका, वाह पच्छू कोनवा करिया, वाह बैठा बा सार, तोहार मड़ैया उजाड़ दियत बा कुल। अरे कहाँ हो, हमें तो नाहीं देखात बा। अरे यही बात देखा तोहरे सब लावा हम लइके थरियावा भागी हियाँ से कर ले। अरे कहाँ बा बंदरा? घुरऊ दादा देखान तो है। भैया आज के तो जाना नेवता के जुगाड़ होइगा। अरे मेरी मैया, कुल आइटमवा का होइगा? अरे बूढ़ा, तीनों प्लेटवा का होइगा? अरे पता नहीं घुरऊ दादा, हम तो बंदरा देखे लागेन, इतने भर का जानी का होइगा? ए काका, वह बनवरिया सार लइके निखर लिहिस हमरी जान। चला, चला, देखी सार, नाहीं त कुल खाइ ले सार, इतना मेहनत से तो चोराए के अपने सब लावा गा नेवता मा से खाना, सार लइके भाग गा कुली। हाँ, चल बे सुखा तो चल। एका सारे एक बनवारी एक बताई ते करी ऐसी के तैसी। खाए रहा हो सढ़वाइन दाब के, रसगुल्ला, पनीर, सब आइटम बा यहाँ। चलिए बफर सिस्टम आज घर ही बा अपने। अरे चुलबुला बप्पा, इतना बढ़िया बढ़िया आइटम कहाँ से तू परसउआ लइके आया है? अरे मोटका, एका जुगाड़ करे ताई दिमाग चाही दिमाग, और बनवारी पाड़े के लगे पुरहर बा। अब आई के एक जगह ही बफर सिस्टम लाग रहा, वहीं वहां से ले आए परसाई के। आहा, मजा आइ गे जीजा, बहुत मस्त मस्त आइटम लइके आए हा। खाए रहा, खाए रहा सढ़वाइन दाबी के। जब तक तोहार जीजा है, चिंता करे तुम्हें जरूरत ही नाहीं ना। अरे बनवारी, कौन मजाक आए हो? हाँ, ई कौन मजाक आ? अरे का बा छेदी काका, केस मजाक करता है ये पिछवा हमारे? दिमाग ना खराब करा हमार बनवारी, इतना मेहनत से हमरे सब परसउआ लइके आयन, और तू लाजुआ का लइके भाग गया कल्ले चोराई के हमरे बूढ़ा के हाथे से। का? अरे ई का कहत हा छेदी काका? ए का कहत हई दुलहिन, जवन सही बा वह कहत हई। इतना मेहनत से हमरे सब परसउआ लइके आए रहे हम सुखवा, उनके राम खेलावन के बफर सिस्टम मा से, सरऊ गए बनवारी, ओका हमरे सबसे कहिन हुआ, देखो बांदर और सरऊ लइके चला आए तीनों प्लेट। अरे सारे बुढ़ाऊ ज्यादा तउआ ना, देखा तहाँ लगन इतना चालू बा, जगह जगह नेवता हुआ तो बस जाते ना, फिर से ले आते, चाहे जहाँ से परसउआ। का हुआ, केहू चीन्हे पहचानत थोड़ो बा? सारे, ये तो काम बा हमरे सबके, परसउआ लइके हमरे सब आइए, तोहरे सब खा मजे से। अरे यार, ज्यादा ना बोला छेदी काका, जुठा दिया गा है, नहीं तब बजाई देते हैं तोहरे मुँह पे, हैं? तावा कहाँ? का चुलबुलावा का बप्पा, तू छेदी काका के परसउआ लइके चला आया, छोड़ के उनके घर से तू? ये तो और का करी मोटका, जब कहूँ जुगाड़ नहीं लाग रहा, कहूँ नहीं तो तक पता नहीं लागत रहा। और छेदी काका घर आ गए तो वहीं देखे न परसउआ लइके खड़ी रहन बूढ़ा, हम कहन लावा यहीं लइके चली, खाना नहीं बनाए रहे, भूख ऐसे लाग रही हमरे।